अरे दुलहिन, केतना नीक निमोनवा बनाए हा। जब तू भूजत रहू, जब्बे बहुत सुंदर महकत रहा। तब्बे हम कहेन, आज हमार पतोहिया एकदम मन लगाए के तन मन से जुटी है निमोना बनवे मा। बहुत सुंदर निमोना है, भतवा केतना नीक आज चुरे हा। आज तो मजा आइ जाई। काव करी, निमोना भाते क आगे हमार जीभ रुकत नाही ना। एक जने उनका फोन केहेन बनवारी का, वह अउते नाहीं है, का जनी कहाँ अबहीं चौराहा रखावत है। हाँ मम्मी जी, निमोना तो मुझे भी बहुत अच्छी खुशबू आ रही है। मैं बना रही थी तभी मुझे लग रहा था कि आज हो ना हो, आज बढ़िया बन जाएगा। कभी कभी बहुत अच्छा बन जाता है मम्मी जी। वैसे मम्मी जी ना, एक बार पापा जी को फोन लगा लीजिए, देख लीजिए, क्या पता आ ही जाएं, तभी हम लोग खाएंगे। हाँ दुलहिन, फुरुए कहत हा, ला एक दाँव फोनवा लगाए ली। Hello, hello. अरे हम झिनकनुआ क अम्मा बोलत ही। हाँ, हाँ। अरे कहत ही निमोनवा भतवा बनि गवा, एकदम गरम है, एकदम ताजा ही ताजा जाने। और सुनत हा, चला आवा, हाली आवा, चाहे जहाँ हुआ, वो साइकिल से आपन भन्नाए के भाग आवा जल्दी जल्दी, हाली हाली। इतना नीक आज पतोहिया निमोना भात बनई बा कि है जान लिया कि तुहसे खात बने हमसे बतावत ना है, जाने। इतना सुंदर निमोना भात एकदम महर महर महकत है, दुआरवा ले पूरी महकिया एकदम जान लिया कि फैल गया है पूरी महकी। हाँ, अच्छा ठीक है, हम फोनवा रखत हई। हाँ, हाँ, 10 मिनट में पहुँच जाबा। अच्छा तो ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, यही चूल्हा क अगिया धइ दियत हई, ता ऐसे गरमे रहे, हमहू दुलहिन चलत हई खाए। अच्छा ठीक है, ठीक, ठीक। बहिनी दुलहिन बताए देहन, चला अब अपने सब खावा जाए जानियो, आ नहीं जुड़ाई जावा जाए बहिनी, मन के इंतजार में अपने सबका स्वाद न मिले जानियो, बड़ी खोखी आवत है दुलहिन, हमरे सर्दी छोड़ती नहीं न, का करी दुलहिन। मम्मी जी, आपको तो मैं कहती हूँ सुबह शाम काढ़ा पीजिए, पर आप पीती ही नहीं हैं। क्या करूँ, मेरी क्या गलती है? मैं तो बनाने के लिए तैयार ही रहती हूँ, आप पीती ही नहीं हैं। चलिए मम्मी जी, फिर हम लोग खा लेते हैं, फिर पापा जी आएंगे तो उनका चूल्हे पे ही रखा है, गरम गरम रहेगा, दे दूंगी। हाँ, हाँ दुलहिन, तहार कौनो गलती नाही ना, तू तो बनउबे करत, हमहीं नाय पी दुलहिन, काव करी। चला बहिनी, जल्दी निमोना भतवा खाए लीन जाए। हाँ, नहीं अब्बे केहू जनी जौन है कुकुरियन की नाय सूंघत सूंघत केहू भरोसा नाय ना चली पड़े। अरे बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, अरे कहाँ बाटिउ भला, देखाए नाय परती हा। आज भिनसरवे से दुअरवा निकरब्बे नाही किहू। कहाँ घुसुरी रहत हू घरा में हमेशा? पतोहिया कहाँ पाई गए हमार, एकदम जान लिया दुआरे तहार मुँह नाही देखात, लागत तुहिन गौने दुलहिन होई गयू। यह देखा, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। जेकरे बारे में सोचतीन रहन, वह और जौन है आए के फाटी परी है लेनी। यहू सब गजब है जौन है भल भई है, खाबो पिया पहाड़ रहत, मजाल नाहीं अपने घरे कुछ बने के खाए लिए है, काव करबे करे। आवा, आवा बहिनी दखिनहा, आवा, यही वरिया है बहिनी, यही रसोईवा मका चली आवा बहिनी, आवा, आवा। अरे जिज्जी, जानो खाए वाए बैठी है का सास पतवा? चला कौनो बात ही नहीं न, खाए लिया, फिर हम बैठत ही, त फिर बतुआवा जाए। अब दिया खाए न कहे, भतार काटो के कहत यहाँ बैठत ही, अब खात पियत ही तो नाय के चले मोहरवे के बैठे हैं, काव कहबे करे। बैठत यहाँ तब एक टाठी नहुक दिए के परे, न दिए तब बैठा ना जाए, जान लिया निमोना हजमे न होए। हमार सासू पतोहू के पेटे झरब एकदम जान लिया चालू होई जाए। हैं, लेनी काव करबे करी हम। अब कुछ दिमाग काम नाही करता है, कैसे खाबे करी इनके आगे? खाई तौ नाय बनत, आ ना खाई तौ नाय बनत, तो जान लिया हमार निमोना भाते का स्वाद चला जाए। काव करी? ए दुलहिन जानियो, जौन अपने पापा के ताई काढ़े है निमोना भतवा, उहे इनका दे दिया बहिनी। काव जिज्जी, धीरे धीरे बतलाती है, हरिया मुँह कई के बतला जौन है, मुँह बैठत ही यही। अरे नाही बहिनी, कुछ ना है, बस वैसे जौन है, यही पतोहिया जौन है कहती रही कि मम्मी नोनो नोनो कानी धीम है कि तिया जा है चीख ले तू, वह बहिनी चीखत ही रहन है। और जौन है आज यह बना रहा बहिनी निमोना भात, पूरी सीजन अब की बीत गई है, जान ले बहिनी निमोना कहियो बना ना है जाड़े में। तो हमहीं जौन है कहेन तोरे बड़े जने से, तो वह एक बोरिया धान वान बेच के तो वह छीमी उमी लेके आवा रहे हैं। और कुछ हमरे अम्मा खिचड़िया पलाई रही ही, तो वह दुलहिनिया पीस पास के कहिस अम्मी आज चली बनाइन डारी हम। मनसाई गई बहिनी, यहू तो बनाई डारी, नहीं तो जनती नहीं है बहिनी, हमरे कहाँ जाड़े में इतना जांगर धुंधुआता है बहिनी कि हम जौन है बनाई पउबे, जनती नहीं है सब कुछ। दखिनहा चाची जी बैठिए, आप भी खा लीजिए, बैठ जाइए, ऐसे खड़ी मत रहिए। चलिए मैं आपके लिए भी थाली लगा देती हूँ, आप भी मम्मी के साथ खा लीजिए। अरे दुलहिन, अरे बच्चा, बनी रहा, भगवान तुहें बनए रहे बहिनी, मांग कोख से भरी रहा बहिनी। तू धुन हा पूतो फला। हमरे मना के बतिया बहिनी छुअर लिहू तू तो यह जान लिया। आज बहिनी हम भिनसरो वह नहता पानी कैले रहन, तब से बहिनी कुछ खाए ना रहन है। हम कहन लाओ जाई देखी एक झोंक बड़की जिज्जी से बतलाए ली। और निमनवा तोहार आज दुलहिन ना हमरे अंगनवा ले महकत रहा, महर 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 महर। तब्बे हम कहन हुए चाही जवन, आज बड़की जिज्जी खिया निमुअन ही बनत है भाई। हम भाई महकिन से जानि गए हैं। अब मेथौरी थौरी डाल के हमका लाग कि भूजा जात है, तबे हम कहन कि चली जवन है। लेकिन ई हमार बड़की जिज्जी काहे को भला मुँहा बाई हैं? हे बहिनी, कुछ ना हो, देखी ना, मुँहा उहा ना बाए रहन बहिनी, ऐसे मुँहा फैलाए रहन, ओए कौरवा डाक ताक की चलन कौरवा उठावे बहिनी, कि तहार अवजिया आई। हम कहन लिया, दखिनहा के बातिन होती रही, दखिनहा आए के पहुँच गई। खाए लिया बहिनी, जब आई है बहिनी तो खाए लिया। अब जनता है, बिन खाए तो जाबू ना। ओका तो हमें पता है। दुलहिन, तू खा लिया, यहीं पछवा बैठ के जानी, तहार चाची नहीं हुए, दखिनहा चाची कोनो ना है ना, खा लिया, तू खा लिया ना, जौन है जुड़ाए पलाए जाई बहिनी, कोनो स्वाद ना रह जाई। ठीक है मम्मी जी, मैं खा लेती हूँ, आप दोनों भी खा लीजिए। हाँ हाँ दुलहिन, खा लिया, खा लिया, कोनो शर्म लिहाज नहीं ना, खाए पिए में कोनो शर्म लिहाज। अच्छा तो जीजी, ई बतावा, यतरा निमोनवा दोनों चूल्हा अब करहिया भरी भर धरे यहाँ, यतरा कई ताए बनाए यहाँ जीजी, दो तीन रोज खाबू का? हमका लागत यही के मारा दुलहिनिया से इकट्ठे बनवाए लिहू दो तीन कराही। अरे नाही बहिनी, बनई है जाड़ बाय बहिनी, अब जनती नहीं यहाँ नन्हार इनके लइका बच्चा है, तो बहिनी बने दे यहाँ एक जून आपन दुई जून बहिनी संझा वाला खावा जाए। अब बहिनी जौन है, का बोलत है कि अबहीं बहिनी वह तोहरे बड़े जने नाय खाए हैं, हमरे झिनकनू नाय खाए हैं भाई, हमहिन तो सास पतोह बहिनी टाठी लेहे बैठी रहन, आ जौन तुहे बहिनी टठिया खसकाए देहन, बहिनी बड़े जने के ताई टाठी तोहरे लागी रही है, तो यही चूल्हा बहिनी धर दे रहन, बहिनी गा है चौराहे, उनका फोन फाटा केहन बहिनी, ओए बहिनी वहीं उते नहीं है। कहत है कि जौन है, तोरे सब खात वात जा, हमार वैसे धइ दिया चूल्हा, वैसे गरमे बना रहे, हम अब अउबे 10 मिनट में तो खा लेब, हमार इंतजार न करत जा। आ नाय बहिनी जनबे करत हूँ कि जौन है, तहार जिज्जी बिना बड़े जने के कहियो कबर तूरे हम बहिनी खाई त नाय, बिना मनसेधू के खाई, हमसे बहिनी खाए नाय जात। हमार करेज बहिनी समात नाय बहिनी कि हम खाई ली बिना मनसेधू के खाए, जनती नहीं हा बहिनी। लेकिन अब काव करी बहिनी, निमोना भाते के आगे बहिनी हारी जाई थी, हम हारी जाई थी। हे जिज्जी, हुए चाही जौन, लेकिन तहार पतोहिया के हथवा में भाई बड़ा गजब के स्वाद है। यतना चुटुक निमोना बनाए है, आज तलक हम ऐसे निमोना नाय खाए रहन जिज्जी। ससुरे, नैहरे, नंदी खिया, बहिनी खिया, चौतरफा हम भ्रमण केहन जिज्जी, लेकिन आज तकलक हम यस निमोना कहियो नाही खायन। अरे भतार काटो, तुमका जो न खवाए दी, तो तू हमरे पेटे में पचे देबू, हमरे सास पतोह के पेटे में पानी न पचे। ई निमोना हमरे सबके डाय दे झरौता। एका तो हम जनते ही तहार नजरिया गड़ी है। आ तू भर टाठी खाबो करबू, वही सोचत ही होबू कि एकाध कटोरा मिल जाए तो उठाई ले जाई। यही ताए तो तू पूछत यहाँ कतना का करे के बने यहाँ। आ एका ना जानती है भतार काटो कि हाँ जिज्जू के परिवार है, इनहू के घरे दुई ठू मनसेधू हैं, दुई ठू मर्द हैं, दुई ठू मेहरारू हैं, इनहू के खवारा हैं। इनका भतार काटो के अपने नादा देखात है। जब्बे भैया हमरे घरे कुछु नीक नेउर बनत है, चाहे फरा बने, चाहे वही रोज फरा बने रहन भैया ना, जब्बो ई आए भतार काटी पहुँची रही है। अब्बे इनके कौनो चीज खेते में फरा फुलान रहा तो जब कहा एक्को मटर के दाना केहू तूर लिए, ओकरी ताई जुरते पहुँची है, "जिज्जी हमार चोराए लिहू, जिज्जी हमार तूर लिहू।" अब भैया खाए के ताई देखत है भैया, कैसे पहुँची जात है, कैसे बखान बखान खात है कि एकरे मारा बखानती बा भैया ई भतार काटी कि जौने एकाध कटोरा और उल्ट दी एकरे टठिया में। लेकिन हमहू कम ना है भैया, अब इनका छिरकब नहीं एक्को। अरे जिज्जी, काहे खात ना आया हा का? हरिया जिज्जी धीरे धीरे बुनुनु बुनुनु बतलात आया। कैसे आखिर तू बतलात आया जिज्जी? हमका लागत जिज्जी तू सनकी वनकी के बीमारी होई गे का तोहरे? अरे नाही दखिनहा बहिनी, ऐसन कौनो बात ही नाही ना हो, ऐसन कौनो बात ही नाही ना बहिनी, वैसन बहिनी लगत रहन। चला बहिनी, खा लिया, खा लिया हो, खा लिया, खा लिया, हाली हाली खा लिया जानी, नहीं बड़े जने आवत हैं बहिनी, तो खा लिया बहिनी, जो नहीं हमार पतोहिया सही वैती दिए बहिनी, वो बहिनी फरचे से खात है, फरचे से। मम्मी जी, मैंने तो खा लिया, अगर आप लोगों ने खा लिया हो तो चलूँ मैं प्लेट व्लेट धुल के रख दूँ। हाँ हाँ दुलहिन, बस खाए भए है, थोड़े और बचा है दुलहिन, बस थोड़े और बचा है, खाए भए है। अच्छा तो जिज्जी, ई बतावा, ई केरैया के दनवा काहे बरे धरे यहाँ तू? अरे जा दखिनहा भतार काटो, एका धरे हई बहिनी, एका आने रोज सागे सब्जी बनाऊ बहिनी, निखुन्ना खुन्ना बने के बहिनी खाए लेबे, भूज उज के आलू कचालू चालू डाल के, जनती नहीं यहाँ बहिनी सीजन चलत यह है। अब माई हमरे लाई रही, अब कहाँ बहिनी केहू नहीं है, इतनी जल्दी कहाँ जात बा जौन छीमी आए। एक जने जनती नहीं यहाँ बहिनी, इतनी हाली लौटे उते नाही, तो मनसा गई बहिनी, पतोहियो कई रोज से कहत रही बहिनी, तो लाए रहे रहे है। हाँ जिज्जी, बतिया सही कहती है। हम तो अपने मनम सोचन, जो तोहरे फादिल होते त एकाध कटोरा जिज्जी जौन है, केरैया के दनवा लेहे जाई जिज्जी, हमहू लड़कवन का बनाई के खवाए दीत। आई जा भागा बहिनी, का तोहरे बहिनी कंगाली परी है? तहार मर्द बहिनी सऊदी में कमाए, घर दुआर तोहरे पक्का लहरात है। तुहू अहा दखिनहा भाई, तहार मंगनी जात ही न जाए, तोहरे मारे के सब कुछ भरा जा रहा है। तहार बुढ़वा सब कुछ जवन है जोते बोए रहत है, लेकिन तहार मंगनी आदत यह तू अहा, असकी तही तहार करे के मन नहीं कहत। हैं, भागा बहिनी, गजब के मेहरारू अहा। ई नाही कि बनाई लिया, हीक बोर खाए लिया, कई दिन मांगे मांगे बहिनी पेट भरे। जा हो बौरानू, गजब यह। हे जीजी, ज्यादा खिसुआवा ना, यस बात यह है तो फिर कौनो रहाई दिया, दिया हुआ ना जानियो। लेकिन भाई शर्मवावा ना हमका, भैया बहिनी और पतोहिया के आगे, सबके आगे हमरे लिहाज लागत है। अब हमहू जात ही आज अपने घरे बनाई के बूढ़ा उढ़ा सबका निमोना हमहू खवउबे। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अच्छी अच्छी अर्चना कार्टून कॉमेडी टीवी वीडियो देखते रहिए। मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और हाँ दोस्तों, वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने नाते और रिश्तेदारी में शेयर करिए, ताकि हमारा भी मनोबल ऐसे आगे बढ़ता रहे। और कमेंट बॉक्स में लिख करके ज़रूर बताइएगा कि वीडियो कैसी लगी। Bye bye.